कुछ समझ में ना आवत बा। जवन है आज इतना तेज घाम बा, सरवा खेते कुल पानी सुखाई जात बा। और जवन है हमरे दुइ ठे लड़किया सारे, हमार इतना तबीयत खराब बा, सारे एक दाएं दवाई ना लावत हैं हमरे ताई। का करी सरवा, खेते में पूरा सूखा परा बा, ऊपर से ये इतना तेज ताकत है कि सरवा जर के लवाही होइ जात है। कुछ समझ में ना आवत बा। सोचे तई चली सारे खेतवा भर दई, देखी जगनुआ खाली बा सार। जवन है चली देखी, अगर ओकर टिबिलिया खाली होए तो अपन खेतवा हम भर देई। एक तो सारे के कुल जिम्मेदारी हमरे ऊपर सारे ने थोप देन, कुछ समझ में ना आवत बा। ये बुढ़ापा में सरवा काव काव करी। चली देखी सार जगनुआ कहाँ बा। अरे बुढ़ऊ, जा वही खेतवा में ना उल्टा मिला बताया। अरे ससुर। ए बुढ़वा, बुढ़वा, ऊ। ऊ करत है। बचबा, आई बचबा हमसे। अरे बाबा, ये कहत है, ये करे जो डर जब लड़कियां तब ये नहीं पैसा। ऊ। आयो रे माँ। जा सरऊ, तोरो लड़का बच्चा होइए पिराया। भाग के सरऊ ना तब जाए करे जो डर दे। सारे यार, लवंडी सारे हम चिढ़ावत हैं। बतावा सारे इनके देखा। अरे सरवा, ये तो इतना खून कैसे पड़ा बा? अरे सरवा, ये तो जगनुआ कगवा वाला घरा है। ये तो सरवा बहुत दिन से बंदो पड़ा बा। इतना खून कैसे यहाँ आई बा? अरे सरवा, अरे ये तो सरवा बड़ा बड़ा पंजा पड़ा बा। अरे अगर दोस्तों आप सभी को पूरा वीडियो देखना है तो डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पे क्लिक करके आप सभी पूरा वीडियो देख सकते हैं, क्योंकि दोस्तों ये वीडियो बहुत ही ज़्यादा खतरनाक और डरावना होने वाला है। और दोस्तों आप सभी अगर चैनल पे नए हैं तो प्लीज़ यार चैनल को एक सब्सक्राइब करके जाना और बेल नोटिफिकेशन को ऑल पर सेलेक्ट करके जाना, क्योंकि दोस्तों इस चैनल पे सीआईडी रिलेटेड वीडियो आप सभी को मिलता रहेगा।